सब भैया और बहनी हरन का राजू पांडे की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पे फिर से एक बार आप सबके बहुत बहुत स्वागत करत ही। आज फिर से एक बार हम दोहा प्रस्तुत करब। एक पहली कड़ी आप सबके सामने पहले पेश कर चुका ही और वैसे मैं वादा कहे रहे आपसे कि बहुत जल्द एक अगली कड़ी लेके आप सबके सामने हाजिर होबे। तो आप सबके सामने फिर से ओके अगली कड़ी लेके हाजिर रही। आप सबके आशीर्वाद ऐसे हमरे ऊपर बना रहे। हार जीत होती नहीं गौरव की पहचान, सबक सिखाती है सदा कैसा है इंसान रे भैया, कैसा है इंसान। छत के ऊपर तू खड़ा ताक रहा आकाश, नीचे को भी देख ले, कट जाए सब फांस रे भैया, कट जाए सब फांस। सच्चे मन से छांटिए गुण अवगुण की खान, झुंड कबहूँ नहीं पूछती भेड़ों की पहचान रे भैया, भेड़ों की पहचान। पैदा होते ना मिलें शक्ति शत्रु और मित्र, शनय शनय व्यवहार से बदलय भव चलचित्र रे भैया, बदलय भव चलचित्र। भरसक मेहनत करत जब पर बदलय नहीं आज, अपने को तू बदल ले, पूरन होवे काज रे भैया, पूरन होवे काज। चंद लकीरें हाथ की नहीं बदले हैं भाग्य, कर्मवीर के कर्म से बन जाए सौभाग्य रे भैया, बन जाए सौभाग्य। भैया, प्रयास तो हमार अपनी तरफ से एक अच्छी पेशकश आप सबके सामने करे के रहन है। कैसा आप सबका लाग गया है, पसंद आवती है तो लाइक करिहैं, शेयर करिहैं, चैनल का हमरे सब्सक्राइब अगर नहीं किए हैं तो अब से कर लेइहैं। और यही तरह से भैया साथ दे रहा, आप सबके प्यार हमरे ऊपर बहुत बना है। हम बहुत आप सबके कृतज्ञता जाहिर करते ही कि आप सब हमका निरंतर इतना प्यार स्नेह देत रहा है, आगे देत रहा जाबा, पूरा विश्वास है हमका। जौने आप और हम मिलके ये अवधी भाषा के खोई हुई गरिमा, एक अस्मिता फिर से वापस ले आवा जाए। दुनिया के हर एक भाषा वाले अपनी भाषा के लिए मर मिटत हैं। हमहू आप प्रयास कीन जाए कि भले अवधी मा थोड़े बातचीत होए, आपस में बातचीत होए, लेकिन एका जिंदा रखा जाए, जौने कि नई पीढ़ी तक हम एक विरासत पहुँचा सकी। यही इतनी बात के साथ जय अवधी, जय अवधेश, प्रणाम।